सीताराम, सीताराम, सीताराम कहिए, जाहि विधि राखे राम, ताहि विधि रहिए। सीताराम, सीताराम, सीताराम कहिए, जाहि विधि राखे राम, ताहि विधि रहिए। आहि रे मोरी मइया, बूढ़ा हमार झाड़ू लगावत हइन। भइया हमार कहे हैं कि पहिले प्रेम देखायु, तब्बे गोली असर करे। चली बुढ़िया के पटरियाई खूब प्रेम कइके, तब के जब झांसा मा आइ जाए बुढ़िया, तब एका दबोची। एक्के दाईं काम तमाम। हाँ? अम्मा, हे अम्मा, अरे अम्मा, ई काव करती है तू? अरे तू तो नैहरे गई रह्यू, कैसे लौटि आयु? अरे अम्मा, जब हम आधी दूरिया पहुँचन तब हमका अपने गलती का एहसास भवा। हम कहन बतावा, एतनी नीक हमार सास है, एतनी नीक हमार जेठानी है, आ हम उनके सबसे झगड़ा कइके भागि जात हई। बस इहे सोचते अम्मा तुरंते लौटि आयन हम। ये लावा अम्मा, झाड़ुइया छोड़ा, हम लगावत हई। दुइ दुइ पतोहू के रहते तू झाड़ू लगावा, ई शोभा नाई दियत बा अम्मा। जा बैठा, आराम करा, हम कइ लियत हई सब काम। अरे मोरी बहिनी, एतनी खुर्राहट मेहरारू एतना जल्दी बदलि कैसे गए? का सोचत है अम्मा? कुछ दूसर ना सोचा अम्मा, हमका अपने गलती का एहसास होइ गवा बा। चला दुलहिन, जब्बे जागा तब्बे सबेरा। लिया फिर लगाइ लिया झड़ुइया, हम जात हई। हाँ, जा, जा अम्मा, हम लगाइ लियब, हम कुल काम कइ लियब, तू कुछ करी वरी ना। जा बूढ़ा जा, पटरियाई धीरे धीरे तोहका, तब वही लागे बताई। चली झड़ुइया लगाइ दी हाली हाली, तौने बुढ़िया खुश होइ जाए। सासू जी तूने मेरी कदर न जानी, ओ सासू जी तूने मेरी कदर न जानी, बहू को तुमने बहू न समझा, बहू को तुमने बहू न समझा, समझा, समझा नौकरानी। ओ सासू जी तूने मेरी कदर न जानी। लिया बहिनी, झाड़ू लगाइ दिहन कैसे कैसे। हमार जेठनिया ना देखात बा, का जानी कहाँ गए, का जानी खेते वते गए हैं। जाई देखी पिछुआरवा त नाय हैं। होइहैं वही जो राम रचि राखा, को करि तरक बढ़ावहु साखा। राम सिया राम, सिया राम, जय जय राम। राम सिया राम, सिया राम, जय जय राम। होइहैं वही जो राम रचि राखा, को करि तरक बढ़ावहु साखा। राम सिया राम, सिया राम, जय जय राम। राम सिया राम, सिया राम, जय जय राम। लिया बहिनी, चारा पानी कइ दिहन, अब चली चूल्ही चौकी के इंतजाम करी। खाइ लिया, जब चुकि जाए तो गोहरायु, आइके और दइ दियब। चली कुछ चूल्हा चौकी के इंतजाम कइ ली। छोटकी चली गई नैहरे रिसियाइ के, तो खनवा तो हमहिन का बनावे के परे। एतना एतना दइ देहे हई हौदी भरि के, आपन खाइ लिया जायो। हाँ, अब्बे आउब तो फिर से दियब। चली बहिनी, ढेर दिन से चूल्ही चौकी छूटिन गई रही, लेकिन अब का करी, मजबूरी में बनावे का परे। चली बनाइ ली समकियरी। अरे नाही जिज्जी, तुहे बनावे कौनो जरूरत ही नाही ना, हम आइ गयन। अरे जिज्जी, चकित ना हुआ, हमका अपने गलती का एहसास होइगा हमार जिज्जी, तबे हम लौटि आयन। हमका माफ कइ दिया जिज्जी, तोरे साथे बहुत गलत व्यवहार किहे हई, बूढ़ो के साथे बहुत गलत व्यवहार किहे हई, माफ कइ दिया दुनो जनी हमका। अरे मोरी बहिनी, ई हमरे देवरनिया का का होइ गवा दादा? चुड़ैल परियत कौनो त नाय पछुआइ लेहे बाय। अबहीं थोड़ी देर पहिले ले गमागम, ले गमागम, ले पटकी के पटका, ले झोंटी के झोंटा। अरे बहिनी, जवन मारपीट कइ के भाग के गई रही, और लौट के आए बा त जैसे सधुआइ गई एकदम। अरे मोरी बहिनी, हमका त दाल मा कुछ करिया लागत बा। का कहती है जिज्जी, एकरे माने हमका माफ न करबू? ए हमार जिज्जी, एक दाईं गलती के माफी कइ दिया। कान पकड़त है जिज्जी, दोबारा ऐसा गलती न होए कब्भो। क्षमा कइ दिया जिज्जी, नाहीं हम अपने आप का कब्भो माफ न कइ पाउब। अरे नाही हमार छोटका, एतना माफी मांगे के रहइ दिया तू, हम तुमका माफ कइ दिहन। और जानी हो छोटका, ई ना समझू कि तू हमार देवरानी हुआ, हम तुमका आपन बहिन मानी थी, बहिन। सही कहत है जिज्जी, तू तो मनती रही लेकिन हम ना समझत रहन। मुला जिज्जी, अब हमरे समझ में आइगा, अब यस गलती दोबारा कब्बो न होए जिंदगी में। चला ठीक बा बहिनी, जब्बै जागा तब्बै सबेरा। अब तुहका अपने गलती के एहसास होइगा, आज हम बहुत खुश हई। त बड़की जीजी, यही खुशी में चली नीक नीक बनाई, अब खा सब जने। हाँ दुलहिन, आज खुशी के दिन आए बा, चला नीक नीक बनावा, पूड़ी पकौड़ी छाना और खीर उरी बनावा, खावा जाए सब जने मजे से खुशी खुशी। हाँ जीजी, तू अपन ही गोरू बछरू देखा, और मन कहे खटिया वटिया बिछा के ही आराम कइ लिहो। आ चलत हई हम बनाउब हाली हाली खाना वाना। ठीक बा छोटकी जा। ऐसे देवरानी रहे बहिनी, जेठानी से मिलजुल के रहे वाली, तो केतना नीक लागे। देवरनिया खाना वाना बनौतिन बा बहिनी, चली केहू खिया दुई चार गाल बतियाई नी आई, हे नाही तब काव करबै करब बैठे बैठे। हाँ? जिंदगी प्यार का गीत है, इसे हर दिल को गाना पड़ेगा। जिंदगी गम का सागर भी है, हंस के उस पार जाना पड़ेगा। अम्मा, ए अम्मा। का बा दुलहिन? अरे अम्मा, हम केहन खाना बनि गा बाटे, ले आई गरमे गरम खाई लिया। बनि गा? अहिया अम्मा, तोहरे पसंद का सब्जी बनाई है। अरे रहि जा दुलहिन, अब्बे खाब, और सबका आवे दिया। अरे अम्मा, और सब जसस अइहैं वसस खावा करिहैं अब्बे, हम हई नाई दिए की तय। ये अम्मा, बड़ी मस्त सब्जी बनाए है, एक दाई खाए के दिया, अब दिया अब्बे फिर खाई लिहू एक दाई। मुँह अरे अम्मा खाई लिया। अच्छा ठीक बा, एतनी चिरौरी करत है त जा ले आ, ले आओ खाई ली तीन जीभ है। ले आई बूढ़ा, खवाई जल्दी तुहका, जल्दी टाए टाए फुस हुआ, हमार रास्ता साफ हुए। बनाई लिहन बढ़िया बढ़िया आइटम। अब भैया जवन गोलिया देहे रहे, उहो यही मिलाए देहे है। चली खवाई दी बूढ़ा का, सोए जाए बूढ़ा चैन का नींद, जिंदगी में फिर न उठे। चला बूढ़ा, बहुत हमका परेशान किहे रही ना, आज तहार काम तमाम बा। हाँ? लिया अम्मा, तोहरे पसंद के खाना बनाए है, लिया खा। धई दिया दुलहिन, खात है। अरे नाही अम्मा, यही लागे खा, गरमे गरम, नहीं ठंडाई दे तो नीक ना लागे। अरे खा लियत है दुलहिनिया, काहे परेशान? अरे अम्मा, बहुत नीक सब्जी बनाई है आज तोहरे पसंद के, खाए के बतावा तो नीक बनी बा कि ना? और टिकिया बनाई है अम्मा, तुहे टिकिया बहुत पसंद बा ना, टिकिया बनाई है बहुत मस्त, खाए के अम्मा देखा तो नीक बनी बा कि ना? अरे दुलहिनिया, देखाइन में एतना नीक लागत बा त खाए में काहे ना नीक होए? लाओ खाए के बताई दी फिर। अरे वाह रे हमार छोटकी दुलहिनिया, एतनी नीक टिकिया त बजरिया में नाई मिलत। वाह, मस्त टिकिया बनाए है। खाए लिया बूढ़ा, खाए लिया लास्ट बार टिकिया, अब दोबारा टिकिया खाए के ताई ना बचबू। का रे दुलहिनिया, केसे बतलात है बहरिया? अरे नहीं अम्मा, हम यह कहत है ना कि तुहे चाहे जब चाहे जवन चीज खाए का मन कहे, हमका खाली एक बार ऑर्डर दियो, हम तुरंते तोहरी ताई बनाई के लाउब। अरे दुलहिन, तू एतनी नीक है, हम तुहका आज तक जानी नाई पाए। अच्छा ठीक बा दुलहिन, जा तुहू परस के खाई लिया, का करे बैठी है, जा, जा खा, भूखा न होबू, जा। बूढ़ा त काम आज तमामे होई जाए। चली देखी बड़की जिज्जी कहाँ हैं, वनहु के यही लागे काम खत्मे कई दी। हाँ, वनका मोटका तो हमरे साथे बहुत तगड़ी दुश्मनी बा, वनका तो जरूर राही से हटाऊ। एतना नीक खाना बनाए बा, एतना नीक से बोलत है, हम तो जानती नाई रहन हमार छोटकी पतोहिया एतनी बढ़िया बा। यार ना मिलई मतलबी, यार ना मिलई, हो चाहे रहई अकेले, लेकिन मतलबी यार ना मिलई। हो चाहे रहई अकेले, लेकिन मतलबी यार ना मिलई। जा ये हमारी जीजी, कब से हम तुहका हेरत हई, तू हियाँ आइके बैठी है। खाबू आबू ना जीजी? अरे बहिनी, बूढ़ा उढ़ा के दिया खाए तब हम खाबे करब। अरे जीजी, तू बूढ़ा उढ़ा के चिंता छोड़ा, बूढ़ा के हम दे दिहन खातिया। हना लिया खा जीजी। जीजी, टेम टेम पे खाए पी लियावा करा। देखत हई एनहन बीचे बहुत दुबराए जाती है। अरे हमार एतना ख्याल ना कर छोटकी, तहूँ खाए पी ले जाए के। ए नाही हमार जीजी, पहिले तोहार सेवा कई दिया तबे हम खा पिया। ए जीजी, खा, देखा तोहरे पसंद के चाट बनाए है, देखा चख कई के बढ़िया बा। अरे हमार छोटकी, तै हमका एतना मोहात ही, हम जानती नाई रहे। अरे दीदी, तुहू तो हमका बहुत मोहात ही। हाँ छोटकी, मोहाइत तो हइये। अच्छा खाई लिया जीजी, अब ले आई। अरे बहिनी, हमें एतना ही बहुत बाटे, अब हम और न लेबे। अच्छा तू यही लागे परस के लेके आवा थरिया में, तू यही लागे खा। हमका परस दी, वो अपना नाई खाती है। ठीक बा जीजी, तू खा, हमहू जात ही ले आउब, खाई लिया। हाँ जा। खा मोटकऊ, ना खाता भर में उछिन्न होई गई आज तो कहियो। आज के बाद हमका चिल्लाए ताई ना बचबू। अरे वाह, एतना नीक खाना त हमहू नाई बनाए पाई, जेतना नीक हमार देवरनिया बनाए बा। अरे बहिनी, एकरे एतना नीक नीक सहूर बा, हम जानती नाई रहन। कुल सहूरवा त अब निखरत बा। पहिलवा त बहु बाजती रही, 24 घंटा झगड़ा करे, यक्कौ टहली नाय करती रही बहिनी सोझे। लेकिन अबकी गई नैहरवा, यक्कै दिन मा का जनी कावा यका होई गवा, यतना सुधरि गे बहिनी, यतना सुधरि गे कि जस चाही नाय। चला बहिनी, ठीकै बा, जब्बै जागे तबै सबेरा। हाँ बताई बहिनी, 5 दिन से टेबलेटवा खवावत हई, लेकिन अबहीं एक्को मरबई नाय किहिन। अब फोन कइके पूछी अपने भइया से, कवन दवाई देहे हैं। हेलो। हाँ बहिनी, का समाचार बा? अरे भइया, का बताई, 10 गोली देहे रहा, ओहमा से पाँच गोली चूकि गए, लेकिन वन्हन के ऊपर त कउनो असरई नाय परत बा। हम तो कहन झुराई के मरी जइहैं कुली, तवन देखत हई भइया, कुली और मोटाई गए। और मोटाई गए? हाँ भइया, दवाइये नाय काम करती बा जैसे। अरे नाही पागल, बहुत ओरिजिनल दवाई देहे हई। अरे बहिनी, उ गारंटेड दवाई बा, 100% सफाई कई दियत है। तब भइया काहे नाय मरे वनहन? ये बहिनी, प्रेम का कमी परत ब्या, तू प्रेम करती न होबू निक के। प्यार का कमी परत ब्या बहिनी, तू प्रेम नाय कर पावती यहा, मान जान कम करती यहा, तबे नाय दवाइया असर करती ब्या। अरे नाही भइया, बहुत ध्यान रखी थी सबके, बहुत सेवा करी थी, खाना पीना सब कुछ के ध्यान रखी थी और कामो अपने कुल करी थी। नाही बहिनी, हम मान नाय सकी, दवाई हमार एकदम सही बा, खाली तै सेवा में कमी करथे, सेवा और बढ़ाओ। सेवा और बढ़ाई? हाँ, सास के, जेठान के, सबके सेवा और बढ़ाओ, तब देख यक्के दिन मा असर होई जाए। ठीक बा भइया, ठीक बा भइया, एतनी सेवा करब, एतना प्रेम करब, एतना प्यार करब बुढ़िया के अपने ना कि पाँचे दिन मा एक काम खतम करब अब। ठीक बा भइया, धरत हई फोन। हाँ, जा, धर। भइया कहत है कि प्रेम का कमी परत बा, तबे दवाइया नाय असर करती बा। चली अब और सेवा करी। हाँ? बड़की दुलहिन, ए बड़की दुलहिन, की दुलहिन, ए बड़की दुलहिन, तनी है हमार मुड़वा दबाए दे तू, बड़ा जोर पिरात बा। ए अम्मा, लावा हम दबाए दी मुड़वा, का करे बड़की जीजी के बलावती है? आहाहा, अरे दुलहिनिया बहुत जोर पिरात रहा, अबहीं तिनची मिटा। ए अम्मा, लावा गोड़वा दबाए दी। अरे वाह, हमार छोटकी दुलहिन जुग जुग जिया। हम तो कभो सोचे नाय रहन है कि हमार छोटकी पतोहिया एतनी संस्कारी बा। अच्छा दुलहिन रहे दिया, बस करा, जा झोरा ले आवा तो, और जाई हम बाजारे चली जाई। ठीक बा अम्मा, लाई के दियत है। बतावा बहिनी, हमार पतोह जब हमका एतना मानत है, हमार एतनी सेवा करत है, तो हमहू के तो ओका माने के चाही। जाई झोरा वोरा लै ली, चली जाई बाजारे तो बताई। आहि रे मोरी मैया, जाए हमार जिज्जी, हमरे रहते तू झाड़ू लगावती है। हाँ तो का भा रे छोटकी? नाही जिज्जी, हमें अच्छा नाय लागत, हमरे रहते तू काम करत हिउ। अरे बहिनी, यक्कौ काम तू हमका करे नाय देतू, सब अपने कई लियत हू। बैठे बैठे वैसे देखतिया हम मोटाए जात। हे लावा झाड़ू हमें दिया और जा बैठा खटिया पे थोड़ी देर। वही खेते से आवत यहाँ आराम नाय कई लियतिन। अच्छा ठीक बा, फिर जात है। ऐसे प्रेम से पलझाउब, तब मोटकौ का चपहरब। हाँ? छोटकी दुलहिन, ए छोटकी दुलहिन। का बा अम्मा, केथू ताई बलाई हो? अरे हियाँ आवा दुलहिन, बताई। ए दुलहिन, ले तोहरी ताई चाट और जलेबी लइके आ है गरमे गरम, खाई लिया। और ए दुलहिन, हना लिया, काजू बादाम लाए देहे है तोहरी ताई। देखत है एन्हन बीचे बहुत दुबराई गए है। सबेरे मंजन कई के एक मुट्ठी खाई लिया, खाई के पानी पी लिया करियो। और हे यह देखा टोकरी में फल लाई देहे है, खाना खाए के बाद फल खाई लिया किहो। हमरे सबके सेवा करत करत एकदम दुबराई जाती है। एतना खायो, जैसे घटे तुरंते हमें फिर से बतायो, हम और लाई दिया। आहि रे मोरी मैया, हमार बूढ़ा एतना हमका मानत हिन, आ एनका हम मारे पुतारू भई है। का सोचत है रे दुलहिनिया? कुछ ना अम्मा। हाँ तो लइके जा धर। छोटकी, ए छोटकी। का बा जिज्जी? ए छोटकी, हने ले साड़ी, अब नहाए के आज इहे पहिरे, रोज भर पुरनकी साड़ी पहिरी लिया। अरे जिज्जी, ई तो तू अपने नैहरवा पाए रहू रक्षाबंधनवा मना, बड़ी महंगी साड़ी बा। तो वसे का हुआ था, तू हमका एतना मानत हू, हमार एतनी सेवा करत हू, तो एतना नाय हम कइ सकित? लइ जा आज इहे पहिरी। अब हने ले, तीन तल्लाही झुमकी बनवाए रहन है परुइया। हम बड़ी बड़का होई के पहिरी, और तू ऐसे रहा, ई नीक नाय लागत। लिया तू पहिरा, हम दूसर बनवाए लिया। अरे जिज्जी, रहे दिया, बहुत महंगी बा। अरे चुप रह तू बहिनी, महंग का मारा गोली। जैसे तू यही घर का पतोह हो, वैसे हमहू यही घर का पतोह होई, चाहे तू पहिरा चाहे हम पहिरी। आहि रे मोरी मैया, हमार जेठनिया तो बहिन से बढ़ी के निकरी। एतनी नीक जेठानी और हम इनका मारे पुतारू भई हई। अगर जहरवा का असरवा होइगा 2-3 दिन में, तब तो हमार बुढ़िया, हमार जेठानी मर जइहैं। अरे मोरी मैया रे, यही लागे जात है अपने भैया के लगे। हे जिज्जी, ये का कुल धरे रहा, अब हम आवत हई। अरे, ई छोटकी कहाँ भाग के गई? चला भैया, ड्यूटी के टाइम होइगा, चली ड्यूटी निकरी। भैया! अरे भैया, गजब होइगा। अरे बहिनिया, का भा, काहे के रुआवत है? मर गए कुल का? तो का करे रोवत यहा? तुहिन तो चाहती रहू कुल मारी जाए, भले मारी गए। अरे नाहीं भैया, अरे नाहीं भैया, ऐसे ना कहा। अरे तो भा का, कुछ बतउबी? ए भैया, उ जवन दवाइया देहे रहे हमरे सास, वो हमरे जेठान का मरे वाला जहरवा, वोकइ कौनो दूसर दवाई दे दिया, जौने वोकइ असरवा खतम होइ जाए। हम नाहीं चाहत हई कि हमार बुढ़िया, हमार जेठनिया मरे। अरे पगलाइ गए है बहनी, मरे देवन हन का? अरे नाहीं भैया, अरे नाहीं भैया, हमार बूढ़ा बहुत नीक है, हमार जेठानो बहुत नीक है। अगर हमार बूढ़ा मर जाइए तो इतना बढ़िया सास कहाँ पाउब हम? के हमार देखभाल करे भैया? अब भैया इतनी नीक जेठान पाए है, बहिन से बढ़ के हईन। इतनी नीक जेठान दोबारा ना पाउब भैया। भैया कौनो जुगाड़ हमें बतावा, उ तोहरे दवाई का असर जौने खतम होइ जाए। अरे बहिनी रुआउ ना, हम जहर वहर नाय देहे रहन तहिका, उ विटामिन का गोली रही। हम तो तुअर दिमगवा सही करे के मारा कहन है कि जहर हुए। एकरे माने भैया हमरे बूढ़ा का, हमरे जेठान का कुछ ना होए? नाही रे बहिनिया, कुछ ना होए। अरे हमार भैया तू जुग जुग जिया, तोका हमरा उमरी लागी जाए। अच्छा तो बहिनिया, अब आए है तो रहबी? नाही भैया, हम जात हई अपने घरे। इतनी नीक सास, इतनी नीक जेठान का छोड़ के हम नइहरे में परी रहब। तो वीडियो देख के का समझ में आवा भैया, तनी कमेंट में लिख के बतावत जाए सब जनी।